हाँफ के जियो, सबेरे सबेरे रकर गएनी है मैं दौड़त दौड़त। अब तो तैयारी होए। जानी कहाँ गा भैया, ओका कहा फोन मिलावे पंडित जी का, आवे अब। आ चला, एक दिन टहल कइलहू त कौनो घिस ना आए गऊ। तुहका तो हम जवान ही लागी थी ना, छोकरी एकदम, का बताई। उनका तो सबेरे सबेरे पठाई देहा कि जा बेटा, हमहू एनहू मिल के कराए लेब टहल। केतनी टहल कराया, लागे तो रहा केहन त कुल हमहिन। अरे हम जवान आ बूढ़ के ना कहत ही। अब देखा, केहू के ऑफिस का काम है, नौकरी के मतलब होत है ना करी। जौने दिन नौकरी में नाही कहि दे, हम ना कर पाइबे, वही दिन ओके छूट जाए। फायदा का होई, एक बात बतावा, एक दिन के टहल के मारा कोई के नुकसान कराए का करबू? और तो सबेरवा संझवा रोज करबे करत है ना। ना तो बढ़ावा बहुत देहे है, बहुत बढ़ावा देहे है। देख ला, कुल तैयारी होए के गाँव बलउआ दे देहन। अब पंडित जी का फोन करावे के है, और अबे तक मैडम आई नाय, झाँक नाय परी हैं। अब्बे गाँव देश वालिन के आगे जब ये अइहें पर्स टांग के, हमार कितनी बड़ी बेइज्जती होए कि घर बियाह बहुरिया बन पीपर, अबे तक वह नाय आए, घर मा पूजा शुरू होई गए। अरे कवन बढ़ावा देहे ही, काव कहि देत ही, फालतू वाली बकवास न करा। अब पूजा पाठ करे के मतलब ई ना होत है कि पूजा करावत या। पूजा करे के सबसे बड़ा काम होत है पहिले अपने क्रोध पर नियंत्रण करा, आपन क्रोध रोके के कोशिश करा, तब होत है पूजा। उ तो एक दिन पता लागे। अबे हमार बोलबवा ना बहुत बुरा लागा तुहका बाप पूत का, लेकिन अगवा चल के ना पछताया तब कहा। लागे पता तो लागे दा, लेकिन अब तू शांति रहा। कहा तो होइ जाए पूजा पाठ, ना मना करी सबका। तो ई कहाँ के नियम है कि घर मा इतना बड़ा काम है और उनका अबे तक ना आवे चाही? कहि के तो गए रही 1 घंटा पहिले आ जाब, अब तो लेट होत है। यही के मारा संझा के रखा गा कि वहू शामिल हो जाए, तो यह दशा किहे हा। अब का होइगा अम्मा जी, आए गए हम, बतावा का करे का है, कितना काम बाकी है? अब का बाकी रह गया? जब कुल होइगा तो आयु, तब मुँह दिखायु, पता लाग गए रही होए। हुआँ फोन कइ ले ओ भतारे का कि होइगा टहली तो चली हियाँ से, 1 घंटा और फालतू बैठी रही होबू। ई आप का कहत यहाँ? आप हमरे ऑफिस मा फोन कइके पता कइले, हम हुआँ कितनी देर से रिक्वेस्ट करत ही। अबहीं 2 घंटा काम हम छोड़े चली आवत ही, भागत। हमें का जरूरत ही कोई के पीछे लागे, कोई कुछ करे, कोई कुछ करे, हमें जौन करे के हम ओका करबे करबे। हम तो ठेका लेहे ही नहीं है घर के, और कोई थोड़ी लेहे बाय, और सबके छूट दे वाले यहाँ, हमरे के है। अरे यार, फालतू बकवास काहे करती हो? देख रही हो घर की परिस्थिति, अभी बाहर वाले भी आएंगे, चार बकवास क्यों सुनाना चाहती हो सबको? आजकल केहू पतोहू पतोह बनाए के नाय राखत है, बिटिया कस आजादी देत है, बिटिया कस राखत है, तब घरे में रहत यहाँ पतोह है, ऐसे कोई नाय रहत यहाँ। और तू आपन ना बिगाड़ा, ना बाझा, जवन समझाई ओका समझा करा। अब सब काम छोड़ के भैया के फोन मिलाओ, भैया कहाँ है? आई गई यऊ, कपड़ा बदलि आवे और हाथ मुँह धोए ले या नहाए ले बच्चा, फिर से आवा बैठा पूजा मा, गाँव बलउआ फिर से देवावा। ना, ना, तू बनाए के राखा बिटिया, भरी ना पाया तो कहा कि राजकली का कहे रही, का कहे रही। अरे, बहुत जनी का देखेन, तोहार बाकी रहिगा। आपन गत करावत ताए तो छूट देता। अब कवन अखाड़ा लाग है भाई, अब तो सब तैयारी होइ गए, सब तैयारी करा के गए रहन, वहू आइ गई। अब बुलाओ पंडित जी का, पूजा पाठ होए। हाँ बेटवा, तोहरे आशा लखत रहन, कहाँ चले गए रहा तू? हैं? कब से तोहरा आशा लखत है, इंतजार करत ही। दोपहरे तक तू काम कराया, दोपहरे से तू चला गया कहूँ। अब आशा लखत है, बुलावा पंडित जी का, तोहरे लगा नंबरवा बाय, तुहिन करा फोनवा उनका, आवे जल्दी, अब बुलउआ द्या। यह बोलत यही कि कह के गए रही 2 घंटा पहले अइबे, अबहीं पहुँचत यहाँ जब कुल इंतजाम होइगा तो। अरे जाए दा अम्मा, ऑफिस का काम ना जनतू, हम खुद पूरी छुट्टी दिन के लेहे रहन, अबहीं बुलाए लेहे हमका, तोहार सब सामान धई के हम सीधे चला गएन। आज पूरा अबहीं काम निपटव नाय ना, अब कथा के बाद हमें फिर 2 घंटा जाए के पड़े। तब आजकल नौकरी के बहुत बुरा हाल चलता है, ना समय मिला होए, ना आए पाए होए, काहे के परेशान करती है? का? तू बेटवा ऑफिस चला गए रहे? अच्छा, कहो तोहरे ताईं ग्लूकॉन डी बनाए के लाई, शरबत बनाए लाई। हमार भैया सुबेरे से आज बिना खाए पिए, का खाब्या? चला पूजा 1 घंटा बाद होए, कुछ तोहार इंतजाम कइ दी, तब जाई थी हम ले आई थी। अब यहीं बोल देई तब बुरा लाग जाए कि बेटउआ तोहार दुपहरवा तक रहा, खाबो पियब भा, ओकरे बाद उ ऑफिस गा, तो उ ऑफिसवा से लौट के आए तो ओकरी ताईं शिकंजी, ग्लूकॉन डी, जूस और ई सब लावत यहाँ। 1 घंटा बाद कथा करवाबू, आराम कइ ले, खाए ले। तो आखिर हमहू तो गए रहन वहीं और उनसे ज्यादा काम कइ के आएन, उनसे ज्यादा कमाई थी, लेकिन हमरी ताईं पहुँचेन तो चार बात ही पकड़ाऊ। ई कहाँ का तरीका है, बतावा? अब फिर सोचा थू कि बेटौना से ज्यादा पतोहिया मोहाए। जब तू बेटौना से ज्यादा पतोहिया के ताईं, ज्यादा के तो भाड़ में जाए, तनी बराबरे कइ दे ना, तनी के प्यार से बोल दे ना, कुछ करा, तब्बो हमसे न्याय के उम्मीद रखा। उम्मीदिया हमसे ज्यादा है और करे के उनके लिए ज्यादा है। तो तू हमार बेटवा ना होइ जाबू, समझू? बेटउआ के पैदा किहे दर्द के है, और अपने औलाद के लिए दुनिया मरी मरत है, हमहू मरी मरत ही। अब आप सब बतावें भैया लोग, जब घर मा यह तरह के बात होत है, एक घर के बात नाहीं, हमरे घर के नाहीं, संसार के बात यह कि बेटवा ऑफिस से लौट के आवत है, चाहे देर आवे, चाहे सबेर आवे, चाहे बिन बताए चला जाए, चाहे जाए ना जाए, कुछ भी करे, ओकरी ताईं तो शिकंजी, ग्लूकॉन डी और पानी और शरबत और खाना तैयार रहत। और पतोह आवत का ओका एक गिलास पानी ना चाही? का उ घरे कुछ कई के ना गए रही, जबकि सब कुछ कई के धई के गए रही, बेटौना तो सोए के उठा तुरंते चला जात है, हैं? और ओकरे बाद उम्मीद केसे ज्यादा है कि पतोहिए सगरो करे। इतना भेदभाव यह दुनिया संसार मा है कि पूछा ना। चाहत है हर पुरुष कि हमका कामकाजी महिला मिले, नौकरी पेशा मिले, लेकिन अपने घर के माहौल न सुधारे के कोशिश करे। समझत है ना आप? पतोहन के साथे इतना भेदभाव। हम तो कही थी कि जे औरतें घर मा रहत ही ना, वे लाख गुना मजे में रहत ही। कामकाजी महिलायन के तो और दुर्गति है। आप हमसे कितना सहमत हैं, वीडियो के माध्यम से, कमेंट के माध्यम से बताइए वीडियो में।